12 बजि गए, आइन नाहीं मैडम जी। बुलाए रहन पढ़ावे करती। हमें का करी, बर्थडे पार्टी में लइ जाए के बाटे मोटका के। और वह हमरे यारन दोस्तन के सामने जौन है कुछ बोल दिहैं तो हमार बेइज्जती होइ जाई। का बताई, बुलाए रहन कि तनिका इन्हें ट्यूशन व्यूशन पढ़ाए दिए और जौन है मैडम जी अबहिन आइन नाहीं, का बात है, फोन करी का? ई झिनकुआ का पापा का खुसुर पुसुर करत हइन? अरे राम हो राम, का बरबरात हइन, नाई समझ में आवत है। चली देखी तो। ई का खुसुर पुसुर किए है हो? का भूत पिचास रख लिस, बरबर बरबर किए है? हाँ? तो देखी का कही कि अकेला में बरबरावत हिन। ऐसा ना मोटका कि हमरे दोस्त के बर्थडे पार्टी रहा, तो हम सोचेन कि तुम्हें कुछ अंग्रेजी अंग्रेजी पढ़ा दी, नहीं वहाँ बेइज्जती होइ जाए। तोहरे जैसे कुछ आवत नाहीं बाटे, देहाती नहीं बाटी तू, एकदम से देहाती भुच्चड़ है। तो हम ए नाते जौन है एक ठो मैडम जी के कह देन कि तुम्हें कुछ ट्यूशन व्यूशन पढ़ाए दें, घर आए करो। तो 12 बजे कहे रहिन आवे के, अबहिन आइन नाहीं, का बात है? का झिनकुआ पापा, हम्मे गवार तू समझे है? बजरिया में चल, तू बेचे, तू जान नाहीं पेबा, तू था नाहीं लगे तार कौनी ओर गया, हाँ? तू हम्मे गवार, आवे दे मैडम का, वनहू का भतार काटो बुझिए जब उन्हें पढ़ाई, उन्हें हम पढ़ाई कि वह हम्मे, आवे दे, आवे दे भतार काटो के। ए मोटकी, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, ज्यादा ना बरबराओ। और देखो मैडम जी आए गए, मैडम जी आए गए। हाँ, नमस्ते नमस्ते कह लिहो। आइए मैडम जी, आइए, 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 नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आवा जा, आवा जा, आवा जा। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। सुखे भैया, किसको पढ़ाना है, किसको पढ़ाने के लिए बुलाए हैं आप हमें? ए मोटकी, तहूँ नमस्ते कह ले मैडम जी के। हाँ मैडम जी, गोड़ छुअत ही, हमही का पढ़े का रहा। क्या बोली? गोड़ छूना नहीं होता, नमस्ते बोलिए, नमस्ते। भतार काटो, ई तो हमरे बुझात पतोहिया खानी इंग्लिश भर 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 भरभरात ही। हमार तो पतोहिया बम्बई को, ये कहाँ को, हम्मे सिखाइए भतार काटो। हाँ, नमस्ते करे का सिखाइए। नमस्ते मैडम जी, नमस्ते। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। अब से सबको नमस्ते ही बोलना, ये गोड़ छूना मत बोलना। तो चलो, हम लोग पढ़ते हैं। तो पहले मैं तुम्हें का, खा, गा पढ़ाऊंगी, ठीक? तो का, बोलो का। आज हम जैसे पढ़ब तैसे इन्हें बताई देब। आज इनके नानी याद दिवाई दिहन तो इन्हीं का कहिए। ये दौड़ के भगिहे, दौड़ के। इन्हें दुआरी ना मुँह दिखाएन तो हमार नाम मोटका नहीं। हाँ, ये हम्मे पढ़ाइए। क्या सोच रही हो जी? पढ़ो का। कुचुर कुचुर आँख बाई बार बाई झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ। क्या बोल रही हो जी ये सब? ये सब मत बोलो और ना ये सब गाओ, पढ़ो अब खा। अच्छा मैडम जी, खा। हाँ, हाँ, वेरी गुड, ऐसे बोलो। और अब बोलो गा। गाल गुलाबी चाल शराबी, मस्त जवनिया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। ये सब गाने मत गाओ, गाना वाना गाओगी ना तो फिर हम चले जाएंगे, फिर पढ़ाएंगे नहीं। अब बोलो घ। घा। हाँ, ऐसे बोलो तब पढ़ाऊंगी। अब बोलो अंगा। मैडम जी, मैडम जी, अंगा माने तो कुछ नहीं। ये सब नौटंकी मत करो, पढ़ो अच्छे से। अब बोलो चा। मैडम जी, चा। हाँ, हाँ, वेरी गुड। अब पढ़ो छा। छतरी ना खोले बरसात में, भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। मैडमो जी काव बूझे हुइहैं, आज हम इन्हें इतना पढ़ाई देती कि अम्मा जिंदगी में पढ़ाओ नाम नहीं लिए जिंदगी में। ऐसा है ना, मैं जा रही हूँ, मैं तुमको नहीं पढ़ा पाऊंगी, तुम जैसे लोगों को तो कोई नहीं पढ़ा पाएगा, मैं जा रही हूँ। का हो मोटका, अरे पढ़ी वढ़ी होय, मैडम जी चली गईन का? हाँ हो झिनकू पापा, पढ़ेन है, खूब अच्छे से पढ़ेन है, हाँ, उन्हों खूब अच्छे से पढ़ाई है हमें, हाँ। ऐसा है ना मोटकी, हम भुलाई गए रहन, हम भुलाई गए रहन, और जौन दोस्तों के बर्थडवा में लई जावा चाहत रहन, तो उ आजे हो ओकर बर्थडवा, समझू? तो तैयार हो जाओ, आज सजवक चले के बाटे, और जब वह चलू तो हैप्पी बर्थडे टू you कहू। का कहबू? हैप्पी बर्थडे टू you कहबू, समझू? एक बार बताओ तू का कहबू? हाँ हो झिनकू पापा, कहि देब, हैप्पी बर्थडे टू you, कहि देब, कहि देब हम। हम बहुत पढ़े में तेज होइ गए, हम पढ़े में एक दिन हमारे एकदम फर्राटा याद होइ गए। ये मोटकी, बर्थडे पार्टी में आई गए और बहुत बड़े लोग हैं और ठीक ठाक से बोलेउ। याद है ना का बोले का है? हैप्पी बर्थडे बोले का है। अरे हमरे झिनकू क पापा, हमरे इंग्लिशे भर्राहट आवत है, तू ना परेशान हुआ। अइसन कहि दियब कि केहू नाहीं कही हुआँ, जानो? हाँ, हमें का बूझे हो तू? हम बहुत बर्थडे पार्टी में गए, ठीक बा? हम बोलेब, हमार ना टेंशन करा, आपन टेंशन करा। चलो भाई, चलो, चलो, सबके भैया आ गए, भाभी भी आ गई, और चलिए अब केक काटा जाता है, ठीक है, चलिए। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुहू बोल दा मोटकी, तुहू बोल दा, सब बोले हैं सब हैप्पी बर्थडे, तुहू बोल दा। हत्था बैला तुम्हारे, हत्था बैला तुम्हारे। ये भाभी जी क्या बोल रही है, क्या बोल रही है, क्या बोल रही है भाभी जी? क्या बोल रही है भाभी जी? इनको पढ़ने लिखने नहीं आता क्या? अनपढ़ है क्या? का रे मोटकी, नाक कटाई दिहे ना, त नाक कटाई दिहे हमर ना। यही नाते कहित है ना कि हमेशा शिक्षित लोगन से बियाह करे के चाही। ई कौने हम देहाती, बज्र देहाती से, गंवार से हम बियाह कइ लिहन, हाँ? कैसन कइ लिहन? कुकरे के पूछे में डंडा बांध दियो और फिर खोल दो तो कुकर के पूछ सीधा हो ही नहीं सकत है, तू सुधरी नहीं सकतू। अरे सुखे भैया, क्यों नाराज हो रहे हैं भाभी के ऊपर, हैं? अरे हो जाती है, कोई बात नहीं, निकल गया होगा मुंह से। दहिजरू क पूत नहीं के, हम्मै ही बेइज्जत करत है, हाँ? बेइज्जत करत है? अरे, अब तुहैं घरा चला बतुआई, हाँ, तुहैं। अब बाजूबंद मशहूर, हमरे लतवे के धूर, चला तुहैं घरे बतियाइब बेलनवे से, समझा दहिजरू क पूत? हमार नाक कटाए है, हमार बेइज्जती किया ना, चला तू घरा। आज तोर हथवा गोड़वा एको ना बची, तुहैं तूर डालब आज हम। देखो भाई बहन, जौन आज हमरे साथे घटना घट गया है, अइसन आप लोगन के साथे घटना ना घटे। एह नाते हर भाई बहन से निवेदन है कि अपने परिवार में सबके शिक्षित जरूर करें। सबके शिक्षित करे रहिहैं तो कहीं भी समाज में, कैसनो भी समाज होई, ओका अटेंड करे में कोनो दिक्कत केहू के नाई होई। देखा भाई और बहन, आज हमरे साथे जौन भा, हमें बहुत अफसोस भा एकर। हम अनपढ़ है, पहली बात शर्मिंदा भएन। हाँ, अगर हम पढ़ लिए होत तो काहे ऐस भा होत? तो जब मैडम पढ़ावे तो हम पढ़ी ना। एक नाते सबसे निवेदन है कि अपने बच्चन के सब पढ़ावे, शिक्षित करें और हमरे चैनल के आगे बढ़ावे, सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर।